ए दुलहिन। का अम्मा? इहाँ आवा। का भा अम्मा? भाजी ओजी बा, उही को ओथक लगे, फ्रिजिया के लगा गोभी बा। अच्छा। उही के भाजी बनैने आवा, रोटी बनैने आवा, दाल भात अपन कुल बनैने आवा। अरे अम्मा, तू चिंता जिन कर, आज हम कुल बनैने आए हई। आज कुल बनैने आए हो? हाँ, मटर पनीर बनाए, चावल डाले, रिकवच बनाए और उड़दी के दाल भर के कचौड़ी बनाए हई। हाँ, माज धोई के कुल धऊ दे हई। आज का बात हौ, बड़े सबेरहा बनैने आऊ? अरे, आज का बात हौ, सुनबू, आज तोहर समधिन आवत हईन। अच्छा। हमार माई फोन करे रही, कहे, "बिटिया, हमें रिकवच पसंद बा, बनाई देहू उड़दी के दाली के कचौड़ी।" गोइठौ कहे रहीन, हमें नाई आवत रहा त नाई बनाए। अच्छा। हम कहे, "आवा, हमार सास संझक बनाई खियइहीं।" हाँ, त बताए होतू, हम बनाई देहे होई। चला अम्मा, आवत ही, सझवक बनाऊ ना। हाँ, तब हाँ। चला ठीक बाटे, तब तो बढ़िया बाटे। समझी? जानत हू हमार मम्मी न अदब नाई मनौतिन कि बिटिया के हियाँ ना खा पिए, खात पियत हिन सदै से। हाँ, हाँ। उ तो तू जानत हू। खइहीं पीहीं, ओकरे बाद पैसा दे देहीं। अच्छा। अब खाए पिए चाहे। और का न का, कतौ लिखा बाटे कि ना खाए चाहे? पहिले मनई करत रहन, अब के करत अब के करत? अब तो समधी और सब एक लगे बैठ के खात हैं। तब का ना, एक कई संग है। तब और पहिले मनई लजाए समधी के आगे घूंघट ले ले। अब तो समधी कोरा मनई बैठ जाता। अरे अम्मा, ये सुन, पहिले तो दमादौ नाई ससुरारी आवत रहन, अब तो बियाह नाई भवा तबै पहुँचा रही हैं। हाँ, तबै। और बियाहे के बाद बिना भात खाएन पहुँचा रही हैं। पहुँचा रही हैं। तो अब पहिले की नाई कुछ रह नाई गवा अब बा। का रह गवा, कुल लाज भी धोई के पीन आए हैं। हाँ, उहे तो न। हाँ, अब कुछ रह नाई गवा। हाँ, त अम्मा सोचत ही छोटकी से कहि दे जाए, उपरौरवा में देख ले, ऊपरी ऊपरी होए, लिया के रख ओख ले, तब संझा गोइठवा बनबू। हाँ, हाँ। और न गोइठा बने त लिट्टिए चोखा बन जाए। हाँ, और का? है कि नहीं? हाँ। आखिरकार हमार मम्मी आवत आटे, सेवा पानी होए तबई जाने माँ बिटियवा बड़े खुशे जगे बाटे, कि नहीं? तब का? आपन इज्जत अपने हाथे में होत है। चाहे भले रोज हम सब नमक रोटी खाई, लेकिन माई बाप के आए गए अच्छा बने चोने, त कहीं हाँ, जहाँ बा हमार बिटियवा सही बा। सुखे बाटे, ना? हाँ। हाँ, बस चली दाल भात उसुन के धई दे, कहीं लई है खात है का? खात है, तब अपन बने इतना बड़ा बड़ा भाटा मंगाई लिहू, गोलका। हाँ। चोखा बनवई के। हाँ, अम्मा, उ ठीक रहे। और ओकरे अंदर चीर चीर लहसुन भरा जाए, बिहरियन स्टाइल में, खूब निक के बनावा जाए ना, संझा की। ओइसे वो अम्मा अपने घरे इतना सुम्मत रहत है, देवरान जेठान, हम सब इतना दिन होइ गया, आज तक कबहूँ लड़े? तब का? सुलझाए लेइत है। और तोहू इतनी अच्छी हऊ, धोती कपड़ा लियउबू त सबके लियउबू। और का? ई ना कि एक्के जने के लियाई, यहाँ तक कि नंदे के जैसन देबू, वैसे हमहू से एक देबू, त का करे झगड़ा होए? नाही भाई, काहे के झगड़ा होए? हाँ। जब वैसे ही हम देत हई सबके, त काहे के झगड़ा करत जाबू? उहे तौ ना। तब चलत हई देवरनिया कह देबू ऊपरी ऊपरी लिया के रख ले, अउ हमहू झाड़ू फाड़ू पोछा ओछा लगाई ले, नहीं कहीं घर दुआर गन्हात गन्हात बाटे, तोहर माई आवत होइहीं। तब का? हाँ, माई आवत हईन, बताओ, माई समधियाने चढ़ के आवत हईन। समधिन हियन ते बिटिया बोलाई लिहे होतिन उहीं, केथा बदे आवत हईन दौड़ी। बेटवनौ का जानी कहाँ गवा। भैया रे! का? यहाँ आओ। एका बताई देई, हम जात हई बिटिया के हियाँ, नाहीं त हियाँ आइ के हेरे। तैं हरदम चिल्लात रहत है, एक अमरूद तोड़त है, तोड़े नाहीं देत है। अरे सुन, हम जात हई बिट्टी के हियाँ। बहिनी के हियाँ? अच्छा लागत ना? अरे त का करे जात हऊ, ई कुल पहिन के जात हऊ नाचे क्या? बक, त चुप रह, तोका कुछ ना निक लागत। उहाँ हमार समधी रहे, समधिन रही, सब देखिहैं हमें। अरे बुढ़ाई दाई लहंगा पहिने हऊ, समधी समधिन बहुत खुश होई क्या? हाँ, खुशी होइहीं देख के। चला, ई कुल जिन पहिन जो मम्मी। नाही, हम इहे पहिन के जाबे, नीक लागता। ई कब का हउए जानत है, जब तक कक्षा 9 में पढ़त रहे। अरे होए 9 में पढ़त रहे, जना ओसे जानत हन कि कब के हाय, कब के सिया के धरे बाटी। लहंगा पहिने के शौक बाटे तोहरो। ये हमरे बियाहे का है। बियाहे का है त जा तब, तब का पूछत हऊ हमसे? त हम कहे बताई देई, नहीं त हेरबा घरे ही। जा, हम जात हई। बहिनिया के यहाँ हम ना चला जाई, तू जात हऊ कूद के। अरे हम जाबे, बिट्टी कहे रहे हम आवत हई, अब कह दे हई फोने पे त जाए के पड़बे करे। 5 पढ़त रहे, एक कुर्ता ले हई छिनारी के, अबे तक पहिनी था त ढील होत, कहीं अबे 5 साल और चले। जात हई समधी के देखाउब कि बढ़िया बढ़िया, तोहे का मालूम, जा घरे रहा। पता न कैसन महतारी बाटे, बतावा, लहंगा पहिन बहिनी औरे हमरे जात हईन। जाए दे। अरे बाप रे, अब कैसे जाई? एहरौ गटर, एहरौ गटर, बीच में बल्टी का जानी कवन रख देहे बाटइ। हम कउनी के जाई, डाँकी गिर न जाई, पता चली कि किच्चा फिच्चा लग जाए तो दाँते में हमरे माटी लग जाए। आई गे, डाँक गए, जना गिरे नाई, नाहीं तो हमार कुल फैशन गाड़ी में चला जातइ। समधी के हियाँ तो लागत पहुँच गए, पक्की रोडवा तो यही है। चली देखी पता ना बाटेन कि नाहीं हमार समधी, हम तो कब से मिले बिना उतावलू हई। बाप रे बाप रे, एक तो छिनेर लहंगो पहिन लेहे एतना मोट के, जे कहे कि नचनिया आवत का। जाए दे, ओइसे शादी बियाह पड़ा होए, केहू के हियाँ खाऊ लेबे, उहे में घुस जाबे, केहू जाने बराती आवत हन। चली पहुँच जाई, बिट्टी से ओइसे बनवाए है कुल चीज, लेकिन ठीक ठाक बा कि नाहीं, कुल पसीना होइ गए बा। हमार समधिवा देखे तो कहे कि ई कवन जोलहिन आवत सज के। देखा, लेकिन वैसे भी समधी बाटन बड़ा टकाटक, नौजवान हन, चलत ही लाइन मारब की। ए छोटकी, बोलाई कहि देई जाए, उपरी उपरी भर लियावइ। का भा दीदी? अरे तोहे बताए रहे ना, आज हमार मम्मी आवत हईन। अच्छा, तार अम्मी आवत हैं? हाँ, बिसर गयू का? भुलाऊ जिन, याद रखू। और टिकुली लगावत हू त उचरई लागत है, आइब्रो उइब्रो नाई कहत हऊ बनवाई ले जाए के। अपने भतारे से कह गुच्ची के जाए तोहे पार्लर लियाइ के बनवाई नवाई देई ने। कही थ रोज ना लियाई जातन, दिन भर घरे बैठे रही, फोन में बतियात रही दिन भर। अच्छा, कुल भतारन की इहै हाल रहत है। कहत है जा उपरी लेहे आवा, संझा के लिट्टी चोखा बने, और अपने आदमी से कह दू कि इतना बड़ा बड़ा भाटा खरीद लिअइहीं ना। ठीक बा। हाँ, दीदी। उर्दी के दलिये भे हऊ? हाँ, भे है। नगद करे हऊ, सीली पिसाई जाए, हमरे मम्मी गोइठा नगद लागत है, थोरक गोइठा बन जाए और लिट्टी चोखा बन जाए। तब ठीक बा दीदी, जात है लेके आए उपरी के। हाँ, जा उपरी भर लियावा एक तसला, लिया एक धई द रसोइया के लगे। ठीक है। हाँ, कहाँ गई सड़म्फा? उन्हें कह दे जाए, हाँ, गाय कोयर डाल दें और एक तसला भूसा भर के ले अइहीं, उहू डाल देइहीं। ठीक बा, कह देत। हाँ, जा। चली हम काम धंधा करी। एक त घरे में मजे काम बा, ऊपर से एनकर माई आवत ही रोटी तोड़े। हमार माई बाप कबो अउते नाई, बड़ी आई हैं। चली जल्दी से। हाँ, आवा, खड़ी हई। कोयर ओयर भरे हई, आवा जल्दी से। हाँ, आवा। आवत हन। का जानी केतना दूर बा इनकर घर। आई है कुल पेड़वा त हम चिन्हत हई, है, लेकिन डगरिया रस्तवा का जानी कहाँ उन बा। हम चलत चलत थक गए। अरे बहिनी, के हऊ? तोहरे आँखी ना देखात, आँख फूटी बा का तोहार? तोहार आँख फूटी बा, एहरे से आवत हऊ, पीछे मुड़ी करत का करी? तो हम डगरा रास्ता देखत रहे ना कि कितना दूर बा हमें जाए के पहुँचे के। जब ऐसे करके पीछा उड़े घूमत हो तो हम का करी जब गिर गवा त? मारू पूरा बघार दू, हमर जात रहे बिटिया के हियाँ, तू मारू हमार फैशन खराब कर दू पूरा। तोहे के कहे से लहंगा पहने के? कहाँ जात हऊ, साटा ले हऊ का? सट्टा ले है, जात है बिटिया के हियाँ, दस दाई बताई का बहिर हऊ? ढक्कन लगाए हऊ तो कैसे देखाए? तो का करी? मारे सत्यानाश कर दीन हमार लहंगा। हमरे रहत हम पहिने है, तोहर का जरत है? तो देख के चले जे ना, मत कोयरवा गिराई दू है सरवा। कोयरवा गिराई दीन। इतना मेहनत से भरे रहे। आँख फूटी बे न कर, मन कर मारी ऐसे थुथुर देई। का मारबो? हाँ, तू देख के ना चल सकतू? हमें खियात हऊ का जौन मारबो? डगरे जा तो ना, डगरे जा। खराब कर दीन हमारे, बिल्ली के नइया रास्ता काट दीन। बिल्ली के नइया रास्ता काट दीन। हाँ। पिछौड़े घुनबो तो केने लड़ जाबा? अच्छा भवा गाड़ी ओड़ी से नाई लड़ू। सुकुट्टी ऐसे बाटी ना, वो इतना बड़ा टकरी लेके जाता हिन। नहीं ले जाब ना, तू हमरे गरुआ खियाई देबू। मारिन हमार पूरा सत्यानाश कर दीन। जात रहे हम समधी के हियाँ तो ये आइन बीच में टपक पड़ेन। आई हईन। माँ कोयर छीट दिए ना, तने पर रुआब देखावत हईन। जाई फिर से भरी। समधिन पा लागी। के हऊ बहिनी, समधिन समधिन किहे बाटू? चिन्हत नाई हऊ का हम? नाही, हम ना चिन्हत हई। एक तो लहंगा पहिरे हऊ। ये बिट्टी के हमरे घर हऊ ना। हाँ, ये तो हऊ, रोली के मम्मी है, ना चिन्हत हऊ? रोली के मम्मी हऊ तू? ले देख ले तू ना। अरे बहिनी रे, लहंगा पहिरे हऊ, ढक्कन लगाए हऊ, यही के मारा चिन्हात नाई बाटू। कैसन लागत, निक लागत है? अरे बहुत निक लागत हऊ की। अरे मम्मी, पा लागी। खुश रहा, खुश रहा बिट्टी। अरे छोटका, आवा, मम्मी के स्वागत करा। हाँ दीदी। धर मम्मी गोड़वा तसलवा में, धोइ दे खूब निक के। देखो, हमार लहंगवा जिन भेज देहु। लहंगवा तहार ना भीजे। अरे मम्मी, कैसन लहंगा पहिन चली है? हमरे बियाहे में नाई पहिने, अउ आज आई है समधियाने त लहंगा पहिने है। अरे रहा बिटिया, कहिए धरे रहे, जयमाल पे गए रहे तबे से पहिने है, बहुत मन करत रहा पहिने के। अच्छा। दीदी हो। हमार सपना रहा लहंगा पहिने के। एक मारा हम सोचे पहिन लेई। अच्छा, नगद करू पहिन लिहू। और आवे में कौनो तकलीफ त नाई भा मम्मी? नाही, कौनो तकलीफ नाई भा, बढ़िया से आए हैं। अच्छा। अम्मा, हाँ। मम्मी आई हैं। हाँ, देखत है तोहार मम्मी लहंगा पहिर के आई है। का बार बार लहंगा? चुप रहा, जाए दे। जाए त देते ही है हम। अब आखिर अब न पहिने मम्मी त का बुढ़ाई जाए तब पहिने कि नाई मम्मी? तब होई त हम कहे जात है बिटिया के हियाँ त रची बन ठन के जाई ना। हाँ। तब समधी जौने हमार देखें कि का कहू? कुछ ना बिट्टी, जा पानी उनी लियावा पी। हाँ, ठीक बा। समधी का है देखावे लाइन मारे, बट देखातउ नाहीं हन। कहाँ गए समधी? गएन। कहाँ गएन? तोहूँ जाबू का? हाँ, तब का जाब ने। हाँ, तो चली जा ऊपर। ऊपर? हाँ। नहीं, ऊपर हम ना जाबई। ऊपर का करे जाई हम? बाप रे, बाप रे, जौने बिना आए हमार काम न होए लागत। समधी बदे आए रही। कुल सजब बजब व्यर्थ होई गवा। ले आवा छोटका पानी। हे मम्मी, धर परसिया उरसिया दे धरी। ले, ले, ले तू ना। 2 किलो तो लियाइन होबे कि आजो दुकनिया बंद रहा। ए बिट्टी, डगरे में सटकासई मारे पैदर ही आए है। गाड़ी न मोटर बजारे से नाई आए, कौनो बैठाई के चला मम्मी, तोर आदत खराब बा, पुराना ही वाला, तोर में चुकई नाई जाता है। अच्छा, ऐसे बतावा। नानी किए जइही, 5 रुपये पार्ले बिस्कुट लेके जइही, आज तक वैसे ही बाइन, 1 किलो मिठाई ना लियन बिटिया किए। अरे पैसा दे देब, जात कई ले लूहू। ले लिहू। ले आवा दुलहिन पानी दानी, हाँ गई कौनो पानी आवत कई राही गाहकी मिलेन, थोड़ा थोड़ा दूरी बैठाए आएन, तीन मिला बैठाएन, तब त पहुँच पाए। अच्छा। तब वही में 200 किराया बचाए, तो वही में मिठाई लेत आई। बड़ी नगद हईन तोहार बूढ़ा, मिठाई खाए ले बाटे। अच्छा, एक काम कर, यहीं से चल, तोका अंदर पानी पियाई, मिठाई उठाई खियाई। हाँ। ये बूढ़ा आइन जरही। चला, ठीक बा। आऊ अंदर। हे अम्मा, जात है पानी दाना देब। हाँ, यही लेता, तू काहे न दे दे। जात है घर में पी लेबे, समधिन दुआरे ना पी हम पानी। अच्छा, जा तब। नहीं, तिही पी ले रे मम्मी। नहीं, नहीं, जा लिया। ले जा। आओ छोटकी। अरे, यहाँ पी, चाहे वहाँ पी, चाहे जहाँ पी। ला। हम मीठा ज्यादा ना खाई। मम्मी, नमस्ते। दीदी, तहार मम्मी कितनी अच्छी लागत हैं। हाँ, लहंगा पहिने हैं ना। हमार मम्मी अच्छी ही लागत हिन। ला पकड़ ला। चश्मा उश्मा लगाए हैं। अरे, वो आँख खोलाए हैं ना। अच्छा दीदी। बे, को आँख ना खोलाए है, ये हमार स्टाइल है, फैशन वाला चश्मा है। ये देख तुन कहाँ आँख खोलाए है। कार मम्मी छुपावत है, अगली साल ठंडिया में नाई आए रहे हम, ढक्कन लगाए रहू। आए तो चुप रहबू, बतबू, आन्हर है क्या अब? हाँ, अच्छा, हाँ, बचाई लेता ही इज्जत ये तोर। हाँ, वो फैशन है आजकल, जनतू ना है। हाँ, आजकल बुढ़िया चश्मा उश्मा लगाई चलत। हाँ, चला तब खाना पीना निकाले के तैयारी करा। दीदी, चला। उहो गई रही, आई कि ना आई? हाँ, वो आवत तो हईन। अच्छा, चला मम्मी, तोहे अपने एकदम छोटकी वाली से मिलाई, जेका तू कबई देखे ना आई हऊ। हाँ, चला घर ना उ देखे बा, ना तू देखे हऊ। चला, चला, चला। समधियाने आए हैं ठठी बाठी के, पहिर ओढ़ के लहंगा, इनके लाज नाई बाटे। तने कहत हैं, समधी कहाँ हैं? ऊपर जवैया हैं समधी के लगे, आए रहे समधी के देखावई। आओ मम्मी, आओ बैठ। लहंगवा छोड़ दे मम्मी। अरे बिटिया, डोलात ना हमसे। तो लहंगवा ही पकड़ पकड़ चलत हू है। बैठे, बोलाई दे, उहू से मिल ला। ए छोटकी, हम भेज देता ही, जाता ही ने। बैठी रहा। ई तो उहे मेहरारुआ जेकरे ऊपर हम भुसवा गिराए रहे। तू के हऊ बहिनी? तोही हऊ? अरे, ई तो सड़िया उहे लागत जौने रस्तवा में मिली रही हमें, बरबरात रहे। मुँहना खोला देखी। अरे, हम यहाँ के दुलहिन हई। दुलहिन हऊ? हाँ, नई आए हैं ना भाई। आई खोला त मुँहना त, सड़िया तो उहे लागत हमें। खोल तो न मुँहना। अच्छा, तू हऊ, रस्तवा में तोही मिली रहू, भूसा गिराइ दू हमरे ऊपर, अबे तक ले खजुआता। हे देखा, केहू बताओ जिन, झगड़ा हम सभे करे रहे। तू ही घरे क हऊ का? हाँ। बिट्टी के हमरे देवरान है ने, तनी कंटाइन है, देखा अबे तक खजुआता, गोरमा निकर गया खजुआ खजुआ। ए बिट्टी, का बताई थे। का मम्मी, मिले हमरे देवरानी से, बहुत सीधी देवरान है हमार। अरे, उ तो जितना सीधी भी हम खुदइ जानत ही एका। मतलब? अरे, ई रस्तवा में मिली रही, हमसे टकरा गिर गए, हमें बहुत गारी देहेस, बहुत हुरमत उतार लेहेस हमार। हमरे ऊपर भूसा कुल गिराए दे रही, या देखा बारे ओरे में कुल भूसा पड़ गया बा। मारे से हमार लहंगा खराब कर देहेस, सत्यानाश कर देहेस। कहो छोटका? दीदी, हम नाई जानत रहे। नाई जानत रहे, एकर मतलब अनजान मेहरारू पउबू तो ओकर झोंटा नोच लेबू तू? झोंटा नाई नोचे रहे, उन्हें गरियाए रहे हैं। एन हमें झरझरावत रहे ने, कहत रहे कि तू जेकरे घरे खोबू नाश कर देबू। बतिये तो सही कह दे रहीन, लेकिन का करे, चरचराई लागू, जानत नाई रहू हमार मम्मी हईन। एक दिन ये तोहे वीडियो कॉल पे बतियाए नाई रहे। त ढक्कन लगाए हैं, लहंगा पहने हैं, पर्स लेहे हैं, त जाना पहचान आवत है इन्हें। जब के का हम बतउबो के हम जात है बिटिया खिए, तब ये हमें मारे उठ गए। अरे मम्मी, एकई बताए रहे, लेकिन छोटकी के नाई बताए रहे कि आज तू आवत हो, तब एका पता नाई रहे, नहीं त ना बोलतई। बाप रे, इतना कंजड़िन तोहार देवरान है, हम त सोचे ना रहे। बहुत हरहट बाटा ई तो। अब जा खाना पीना निकाला। अच्छा, इज्जतिया त धोई देहू हमार। मिली रहिन का? हाय, मिली रही का? तब यह कुल खजुआ तबे हमरे तब के कुल भूसा गिराए देस हमरे ऊपर, उल्टा मारा ही उठ गई हमें। मार गारी देत रही कड़र कड़र कह के, हम उहे कह दे, जेकरे घरे के बिटिया पतोह होबू एकदम ओकर घर ही नाश हो जाए। अच्छा, कहे तो रहे सवेरे में गई रही भूसा लियावै बिदा। चल छोड़ जाए दे मम्मी, भुलाए जो होइ जात है, त तहू तो सुनाए होबे। बरोबर सुनाए हैं। हाँ, तब सही बाटे। एम्मे कुछ लियाई है अपने बिटिया बिदा? का लियाई बिट्टी, तो हम बिना एक सोने के कंगन बनवाए के लई आई हैं। अच्छा, त उतना बहुत बाटे, कंगन बनवाए के लियाई है त। अरे मम्मी, कहाँ से काजू बादाम झटके है? कहाँ काजू बादाम धरे हई? अरे, यह बात अब ऊ कहिए के धरे रहे, खात रहे, धीरे धीरे बिसर गई हो। हाँ, परसिये में रखे रहे थे। तोहरे ना होए का बिट्टी? केस ना होए त रहे द, हम पहिन लेबे। अरे, हम हथवा तोड़ के होवाई लेबै। केस ना होए मम्मी, हमार हाथ नरम बाटे। सोने कंगन अउ ना होए, हाथ टूट जाए लेकिन कंगन न छोड़ब। जो चिन्हारी भीतर। या, कितना नीक लागत ना? पसंद आए ना? बहुत अच्छा लाग। सोना पसंद न आए। हम कैसन लागत है? ठीक लागत है? अरे मम्मी, तई त एकदम नीक लागत है। आज हमार ससुर जियत होते ना, तो का कोरा उठाई कहते, "लॉलीपॉप लागेलू।" यही बिना तो आए है सज बज के, तवन तो सुनत है। का? इहे ससुरे तोहार चला गन ऊपर। तो दुख होत का तोका? तब चला का? गन त अच्छा ही बना करर करर करत रहन। अरे नाही, तकलीफ होता है। इतना दिन के बाद आए, साल डेढ़ साल के बाद उन्हीं से मिले ते आए रहे। अरे वो अचानक खतम होइ गए रहन, तोका फोनवा पे तो बताए रहे कि पापा खतम होइ गए, त बड़के बाबू के समझ ले का? हम तो सोची तहार अजिया ससुर खतम भन हैं। अरे नाही, हमार बुढ़ऊ गए, अजिया ससुर तब बैठा हैं। का बनाए हौ खानवा बिट्टी? जौन तोका बताए रहे, उर्दी के दाली वाली कचौड़ी, रिकवच, भात, इतनी टाइम गोइठा संझक बनाई देबई। ई कुल हम ना खाबई, ई कुल हम ना खाई, रोज रोज खाए खाए के उबियाए गई है। अरे, यही कुल तो हम तोर जानी थे बचपन से, खूब फेवरेट है। नाही बिट्टी, जब से बम्बई रहे लागे ना, वो चिकन खाई थे, चिकन जौन लॉलीपॉप होत है ना, ओके खाए में बड़ा मजा आवत है। छी छी मम्मी, हमरे हियाँ केहू नाई खाता इकन चिकन, हम सब वेज वाले है प्योर। हम तो खाब, देखा उहे खाब, नाहीं तो हम जात है अपने घरे। चल तोका भरे के बनवाई देबई। हाँ, न बनवाई दे, बाजारे से मंगाई दे ना, ऑनलाइन से। ये कुल जानत है मम्मी, ऑनलाइन जाने लागे का मम्मी? नाही बिटिया बेटवना हमार पतोहियन नाहीं मंगौतीन का रोज? इतना मन बढ़ाए है भौजी के कि ऑनलाइन से मंगावत हीन। खाई थे तब ऐसे शरीर भवा बा, बिना खाए। इतना भौजइयन के मन जिन बढ़ावा करा, बौराई जइहीं। अच्छा, तई आराम कर, हम जाई खाना तब तोका लियाई। दूसरी टाइम चल लिट्टी चोखा कैंसिल कई के हांडी चिकन तोका खियाई देई बनाई के यूट्यूब पे देख देख के ऐसे ऐसे। नहीं, हम उ खाना खाबे न करब, हमरे भूख ना लग बा। उहे मिलत त खाए लेत, मस्त से पेट भर जात एकदम। चल अच्छा, कौनो बात ना, तै बैठ, हम कह देत है देवर के जाए के ले आवे बाजारे से ना। हाँ। हाँ, बैगिये धई दे। खाब त हम उहे खाब, नहीं त नाहीं, ये बिना त हम आए हैं। वो मिले त एकदम हड्डी चिचोरा पे मस्त से लॉलीपॉप पेट भर के खा लेब एक दिन। कन्नी कहाँ गा हमार भतरा कुल देखत हन, घरे दुआरे छितरान बाय, न कहीं बान ओन दे। हम चली बानी मेहरारू है कि घरो के काम करी, बहरे के। का करत हौ दीदी? ये देखा छोटका। पुअरा बान्हत हौ। एक तो बड़की दीदी के मम्मी आई हन, कहत हन, "मैं चिकन मंगाई दे और लॉलीपॉप मंगाई दे, लॉलीपॉप खाई आई हन।" भले न सभी आए के बिटिया के यहाँ रोटी तोड़त हिन। अब हम अपने भतरा के हरक देब ना, जहीं चिकन लियाए बदे। ससुर पूछत रहिन अपने, और हम डगरिया में ना जानत रहे कि उनकर मम्मी आवत हइन। उनके ऊपर कोयरवा गिर गवा रहा। बहुत बढ़िया किहू। और चिकन उकन ना निक क जिन बनाओ, इतना मरचा झोंक दो जने बवासीर उभार ले। ए छोटका, तू का बनाबू चिकन? हम बनाबू ना, एक झोंकू मरचोई डाल देब ना, गड़िए भवाए भाग जइहीं, बवासीर हो जाए। जौन सोचा हुई चार दिन रहब, उहे दुए दिन हम भाग जाई। हमार माई बाप अउबे नाहीं करतन कि चली बिटिया के ये रची, सूती बैठी उनके संगे रही। एना आई हैं, लहंगा पहिनले हैं गुलाबी का, ढक्कन लगाए हैं। अरे देखत नाहीं हो, लहंगा पहिन के आई हैं, चश्मा उश्मा लगाए रहेन। हम कहे, "दीदी, काहे तारा में चश्मा लगाए?" कहत हैं, "आँख खोलाए हैं।" अच्छा, फैशन करत हैं कि आँख खोलाए हैं? और कह दुहु न अपने भतारे मुर्गा उर्गा जिन लियाइहीं। अरे तो हम हरक देब अपने भतारे, कह देब जिन जाए चिकन लियावे। बड़ी चिकन खवासी भई हैं। ई कुल हमरे घरे नाई बनतई, जहाँ बनत हो वहीं जाई खाए। हमरे घरे ई सब कुल नाई खाते न। ओठ लाली लगाए हैं, लहंगा पहिने हैं, काने में का बड़ा बड़ा पहिने हैं, पर्स लेहे हैं, ऐसा लागत हैं हीरोइन। बुढ़ाई गए हैं, लाज नाई लागत। हमें सबके लाज लागत है कि मार बूढ़ा है, इन्हें कहीं लहंगा पहिन पहिन टहरत जात है, लुगरी लपेटी था हम सबे। अरे त हमार सब बूढ़ा हैं, हमें सब पहिने नाई देतिन लहंगा। आजकल बुढ़िए बहुत फैशन करथिन, जनतू नाई, चश्मा लगाए हैं, लिपस्टिक लगाए हैं, लहंगा पहिन लेही। तब का मेकअप छोप लेही एक झउआ, कनी कैसे आवत, हमें सबके तउबे नहीं करत। हमहू जाते काम उम कर ले, बर्तन सर्तन माज लेब। जा कइले, हमहू जाता ही है कह के। हाँ। तब आइत है। एनकर माई एक तो चली यहीं बिटिया की रोटी तोड़े। हमहू अपने भतरा क हरक देब, कह देब जिन जाया चिकन लियावे। आई हैं एनकर महतारी चिकन खइहीं। जातिन जहाँ रहिन वहीं खाए, बिटिया की रोज दौड़ी रही। पता न कैसे एनकर बिटिया मानत है, बोलाई लेत है। मूत ले, मूत ले बुजरब, कबो मूते ना आए हो, हमें देखो तो गाड़े हर कहीं मूतत हउ, हाँ। चल, चल। अब न चराए, मनई नाई देखे हउ, भतारे देखत हैं। कहाँ ओहर चलो, एहर चल। चल। चरू नाई त ये साल फगुआ में गिराए देब तोहइन के। देखा भड़कत हैं बुजरा। चल। हे देवर। का? का करत है? ये छेड़ चरावत है? हाँ, और कौन काम बा? ये छेड़े चरावत का है। मतलब इतनी डिग्री लेहे तोहई, बीए करा, एमए करा, बीएड कैली है, बीटीसी करे है, कुल का करबा डिग्री लइके? अरे त डिग्री लेहे है, अपन गोरू चउआ छेड़ बोकरी छोड़ देबे? तोहन बीए कई कई हउ, का तो पुकार ले, उहे रोटिये त बेलत हू, उहे त सड़म्फो करत ह, अंगूठा छाप होए। अच्छा कुल छोड़ा, कहत है हमार माई आई है, देखा है कि नाई देवर? तोहार माई? हाँ। हाँ, देखे तब लंगहा पहिन के आए हैं। लंगहा ना, लहंगा पहिन के आइन है। अच्छा, लहंगा, उहे जवन बटोरत अरे तो छोड़ देबा, कोका चपकाए रहबा तब चरे। ला, छोड़ देत है। छोड़ दे चरे, जा ओहर चर, जा। यहीं पर चाय है। का मतलब इतना डिग्री ले जब छेड़ाई चराता, कुल छोड़ा। कहत रही तनी बजारे जाबा। बजारे जवइया त रहे, लेकिन तोहार न लियाउब सामान वामान। काहे हमार सामान न लियाउबा? जब जाब नहरब तबे पूछत हू, कुछ मंगउबू का? ऊ आधा किलो चिकन लेहे आया, ले गई कटाई के लिए आया, हमरे मम्मी खइहीं, कहत हईन चिकन खाबई। अब आधा किलो में ले गई कटाई के जब दे तब न, मुर्गी के दुइये टांग होत है, जब पूरा लेबू तब दूनो दे, नाहीं तो एक आध कहे तो दे देब। दुइये ले आया, हम सब तो ऐसो नाई खाती। अब मम्मिये भरे के एक अलग से चूल्हा बार के बहरे बनाई देबई। चलो ठीक बा, अब जब ना दे त का जबरी करबे, जौने दे लेके आउब। अरे जौने दे, एक्कई दे, दुइये दे, जौने दे लेके आया, कहत हईन आज लालीपॉप खाए के मन बा। अब महतारी हईन, आई हईन हमरे घरे इतना दिन बाद, त जवन फरमाइश करिहीं, छोड़ दे छिनारी का पकड़े है। अरे वहाँ कतौ भाग जाए। अरे चरी ले भतार ताकत हू। जब से आई है तब से रह रह मूतत, कतौ यहाँ मूतत, कतौ वहीं मूतत। अरे तुहू पर रोक लगउबा का? नाही, उ के रोक सकत है? हाँ, तब? तोहू त बावन दाई रस्ते में जाबा, ऐसे जात रहे हम सबे, अपने नैहरवा जब जात रहे है, डगरी भर उतर उतर, डगरी भर उतर उतर मूतत रहे है। तू देखत रहू का? तू ये कुल देखत हू, कहाँ मनसेधू मूतत है? अरे देवर, पागल है, हम देखब का? उतर उतर ना जात रहा, कहत रहा, "रुक पेशाब लाग, रुक पेशाब लाग," भैया के अपने कहत रहा। 2-4 घंटा पे लगबे करे, अब इन्हन की ना थोड़ो एक एक मिनट पे छुल छुल। चला कुल बात छोड़ा, का कहत रहू? कहत ये रे, चिकन लेग पीस ले आ, गरम मसाला ले आया, टमाटो सॉस वॉस ले आ, लॉलीपॉप बनउबे ना। अब इतना सामान बोल देबू, लिस्ट बना के दे, झोला दे, पैसा दे। पैसा? और का, हमारो कुछ लागत हन का, मुँह देख के देही? अरे तो तोहरे लगे ना आइने पैसा। नाही, हमरे भरे खोइबे नहीं करे का, तोहे देबे। अच्छा चला, हम जाता ही तब, पैसा वैसा के व्यवस्था करी थे, मम्मी से मांगी तब तोहे देई थे ना। हाँ, व्यवस्था व्यवस्था करा, देबू तो लइया, नहीं तो हम जात ही। ठीक बा। चला हो मोती भाऊ, चली बजारे, वहाँ उन्हों देखी गाड़ी लग जात है ना, तो झोला उ लेके पहुँच जाई। कहाँ चलता हो? बजारे जात है, और कहाँ जात है? का करे जाता है? ए, सामान लियावे, और का करे? कौन सामान लिया जाबा? अब तोहे कुल बताई, कहाँ जात है, का लियावत है, का करे जात है? काहे के, मेहरारू के ना बताई जात का? नाही, मेहरारू के ना बताऊ। चिकन लियावे जाता है का? तोहे कुल पता रहत है। दीदी के लियावे जाता है का? हाँ। चिकन खात है जौन चिकन लियावे जाबा? अरे तो आए हैं इन्हें मेहमान बन के, जौन है खियाए पियाए देबू तब। अगर ना हरब गया मारे तोहर गांड फाट जाए। इतना तो दावा तेज बाटू, मारब गांड फाट जावे। और काहे के? अबे हमें जनता नाई। का करबू तू? अब आज झोटा ऊपर के ही मारे लागब। अरे तो अच्छा, कहाँ गाड़िया लग जाता? खड़ा करा मनई। अरे बजारे जात है, का बजारे नाई जाए के बा है। तोरो मन बा का? का? मन होए तो आओ लियाए चली, लेकिन जाए दे हमें। हाँ, तोरी तरह में नाई उछड़े के, समझे कि नाई? अच्छा, हम उछड़त है तो का देखत हाँ, लुक्खा भरात है दिन और रात। हरियर की पियजियो एक गुच्छा लेहे आया। कहाँ? ओ नाई जाता नहरा पे। तब के जाए? मारे पे इनका गांड फाड़ गया जौन जही नहरा पे। देखत हऊ का बोलता? चिकन उकन कोनो जरूरत बा नाई लिया। गाड़ी स्टार्ट नाई करे, बिलार एस काट देस रास्ता, कहाँ जात है, का करे जात? छोटकी लियावे दे, अब इतना दूर से हमार मम्मी आए, खाए के मन कहत त का करी, नहीं आई दे। आ तहार अम्मी चिकन खइहीं, हमरे घरे कुल नाई बनतई। तू मलकिन हइयउ का? घरे के बड़ी हम हई तू? हाँ त कह दे अपने मम्मी के जौन बना उहे खाई। हमार मम्मी उ ना खाए। तब ना खाए त अपने भतारे के भेज दे, हमरे भतारे के राहत हमार भतेरिया बा भेज दे, उ तो बम्बई बा ना। हाँ, जइही जी। जा देवर, तू देखित कैसे मारत हिन, तोहर गाड़ फाट जात है। तोहार तो ऐसी फटता ही रहत, का इतना डरात है? कहाँ डरात है? इहू बैठाए जा ना। हाँ, तो हमरे लगे रात के जिन आया, नहीं के लगे सोई जाया। अच्छा, मतलब नहरा चला जाई त हमरे लगे सोई जाई। देवर है सोई जाई त का भवा? हाँ, तू भाई चाहता ही हो ना, तब लग सोई जाओ, हमरे लगे ही लात मार के निकाल दे। अरे भैया, का फाने हाथ गए दोनों जने? और नहरब जाई देखाया, ए देवर। ना गाड़ी साड़ी तोड़ दे तब बताया। देवर, गर्मी हो तो सही लेता, ठंडी आ जाए, झगड़ा जिन करे मेरे रुए तोरे लगे ना सोए त रात भर ऊ, ऊ, ऊ करे, जाना, रह तू, हम दूसरे से मंगा लेते हैं। हाँ। जाए, हम जाबे जाए करे से थामला बैठे। हंसत का है? हम ना, हम लियबे न करब, जाए दे। हाँ, चलो घरे में बैठा। कहाँ हम ना लेके जाब? नहीं, जा। जा तू लेके आवा हो बाजार से। खुदे जे आप लेके चली। हाँ, हाथी ऐसा देखू, टूटिया जाए। स्कूटी ये। जा तो हम सजी रहू, बैठ जा। हम काहे बैठी? एकर माई चिकन खाई जाए, अपन लियावे। चली तो जाबे करब, जा देवर घरे में तू। देखा कैसे हुर्रस जाइत हम। हाँ, जा, नहीं तू बन के दर लड़ जाबू। ई मनावत रुका। रुक छिनार तोका बताइत है। देवर के भेज दे है, और हमें कहता है आन्ही तूफान आए लड़ जाबू, चाहत है हमारा एक्सीडेंट हो जाए। अरे त आगे से गाड़ी आवत रहे, खूब स्पीड में चलाऊबू, हारन न देबू, लड़ जाबू। स्पीड में चलाऊबे। चलाइ के बहाइ दे, अब चार चार जना के बैठाइ के जानू, हल्के में ले हउ का? के जान क्यों खात है गोड़ तोड़ दे। तब नैहर में ट्रैक्टर चलावत रहे, खेत जोती। हाँ, हमरे घरे कुल गाड़ी घोड़ा रहा, चलावत रहे। हाँ। थार लइके ऐसे राइडर बनी रहे, समझू? एक दिन हमें लइ गए रहे बैठाइ के, हमें गिराइ दू, हमार हाथ ही पैर टूट गया। अरे याद बा का? धनवा में गिराए रहे जवन स्कूटिया से ना। नहीं, याद ना रहे ना। अरे यार, पहिले हमरे संगे ऐसे छोटका होत रहा। हाँ। देश भरे से चलाइ के चली आई, उहीं कोने मोड़त के गिर परी। हाँ। तोका याद आइ कि तोका लइके धाने में पसर गई रहे ना। एक मारे कहत है जाओ जिन, मम्मी के अपने कह जाए अपने घरे, उहीं खइहीं चिकन। आ जाई, आई ना, आ जाई, भेज दई अपने मम्मी के। 2 दिन रहाई। चल तही सोयाबीन के ना, ऐसे डंडा में लपेट के चिकन लॉलीपॉप की नहीं बने के खियाइ दे, मम्मी जानी न पाए, आवा। हाँ, चला। हे अम्मा, लियाएन है ना, कनिके से मंगवाएन है, त नोचत चोथत हइन, धोवत हइन है। धोवत हइन? हाँ, वही घरे में पूरा गन्हात आहइ है। बतावा। हम तो खाबो ना, हम बाहरे चलत हई, लिट्टी चोखा लगाई। हाँ, लगाई लिहू लिट्टी चोखा। और जौन बनाए हइन बर्तने में ना, ओका ना खाब, ओका फेंक देबे बर्तन। ओहे में लगा होए है, अच्छा से मजबो तो नाहीं करते। हाँ। मझिल को। तू खाबो नाहीं करते। हाँ, पूजा पाठ वाली है ना अम्मा। तो है। लहंगा उहंगा पहिन के आई है, लेग पीस खाई। लहंगा पहिरे है। तब का? बुढ़ाई दाई। तू कबो पहिने थू? नहीं, हम पहिरी थे। हम सबे पहिन पे नहीं करे, तू कैसे पहिन लेबू? तब हम तोही सबके पहिरे है, नाहीं देई थी। तब का? तो हम पहिरे बे। कनिका आवत है। ए छोटका। हाँ, बिट्टी बोला। रे, छोटकी है, देख, हमार लिपस्टिक छुटी त नाहीं ने, जा तू सिसवा लेता, तू मेकअप बक्सवा अपन दे तू, थोड़ा सा मेकअप कर ले, उतर गया हो, कब्बे का है ने। हमरे पास मेकअप बॉक्स नाहीं रहा है, हम अपन देबो बने। अरे, हमरे बिट्टी के होए मांग लिया वा, कब्बे पानी वानी पिए है, छूट गया होए कुल, खराब हो गया, बरबर सही बा कि नाहीं? उन हड्डी सड्डी नोचत हइन, हम ना जाबे उहाँ गन्हात होए। बाप रे, तनी भक्तिन हऊ तू सब, हैं? बनवा तक नाहीं बिट्टी हमार लालीपॉपो। लालीपॉपो? हाँ। अबे धोवत हइन है। तो जा तुन लेत आवा, तब तक लिपस्टिक उपिस्टिक ने कब्बा बक्सवा लेत आवा, यहीं लगा ले गलवलवा में। हम ना देबै। आप उहाँ लगाए हऊ, हमें ना दे पावत हूँ। कौने ओरी देखात है तो है, लगाए है। ए, लगा। आन्हर है क्या हम या? लगाए था वो। लिपस्टिक खाली लगाए ने, तोरी नहीं ये मेकअप नहीं हेरत है। हम जाते अपन काम करे, लिट्टी चोखा हमें लगाए हुआ, तो है तो बस बराबर जा तू, अच्छा, यहाँ से हम अपने बिट्टी से ना मांग लेबे का? कौन पतोह रखे हऊ, कैसन समधिन तू, कैसे रहत हू एकरे संगे कंजड़ी में से? हे देखा, उन्हें नाई खाती निकुल। नाई खाती तो जिन खाई। तू मंगा उनके मुँहे जाता। अपन पनीर के भाजी खाई, हमें भरे खाली बनाई देई, खाई लेई। हमरे घरे ई कुल नाई बनत, वही के मारा उन्हन बोलत हईन। नाई बनत, नाई बनत। उ आई के हमसे कहा था। हे मम्मी, नून नाई चीनी? हे भगवान हो, चीनी नाई बनत ह का? मीठा आवत लॉलीपॉप यूट्यूब में देखे, चीनी नाई बनावत रही। नाही, नून नाई के, नाई मरचा नाई के, खूब तितकारे चपकोर के बनवा, जवने उचर उचर खाई। ए मम्मी, हमरे आवत नाई बनवाई, आवत होत तब न, कभऊ बनाए नाई है, हमरे ससुरे में केहू खात नाई। हे अम्मा, मम्मी सबेरवा ना एक लहंगा निकारे रहिन, तोहे बिदे पहिनबू? के पहिरे? तू। हम पहिरे, तोहर मम्मिये पहिरे, हम ना पहिरे। ला मम्मी, तू कहत रहू दे अपने बुढ़िया के पहिने, हमार अम्मा। अरे हाँ, बुढ़ाई दाई तोहरी के थुकाउब। त हम थुकावत ही? हाँ, थुकावतई हऊ। कहाँ पावा पहिने के? हाँ, जवन कहत बा, तब पहिरे त। ताऊ हमरे त बटबई न किहा। ए मम्मी, चल बनवाई ले, दही नाई दियो में। हे देखा, बनाई के देख हो दे, नाई त हम जाई अपने घरे। हमार पर्स लेता आवा, ना खाए के मिले त हम चली जाब अपने घरे। अच्छा, अब लियाई है, हमार 100 रुपये नुकसान न हो जाए। तब बनाई तो खाई लेई। तो चला बतावा कैसे बनाई जाता, आज तक हम बनाए नाई है। हम बताओ, बताओ ने। सब्जी की नाई घोर दी? नहीं, ओका लपेट के अच्छे से बनवा। मैदा उदा नाई के, कॉर्नफ्लावर नाई के, मरचा मसाला, तेल, कुल मिर्ची पाउडर, कुल डाल के और वही मिलाई दे, मिलाई। कॉर्नफ्लावर का होत है? अभी ये कॉर्नफ्लावर ना जानते, बताई दे। ओ खुद ही ना जानतीन, तू जानतू अम्मा? नहीं, हम ना। का होत ही? का ये सबे आँखी देखे हैं, चीखुर जौन बोलत हैं, बेटिया बेटवा भप जनतू नहीं। चेखुर। पनिया बनत है, वही के कॉर्नफ्लावर बोलत हैं। चेखुर। चेखुर। हाँ। अब हम बम्बई में वही बोलत है ना, ना जाने यहाँ गाँव का बोलत है। चला जाए। अरारोट बोला जात है। हाँ, देहात लोग अरारोट बोलत हैं। अरारोट, चीखुर, दकाओ तीखुर बोलत हैं। बम्बई में कनफ्लावर बोलत हैं। अच्छे। जा इहूँ देखा, कनफ्लावर पूछा, देखा, देख। हे मम्मी, चार दिन बिदा बम्बई का चली गए, देसी चिरैया मराठी बोल वाली हाल होइ गए तोर। अरे, हम बम्बई में एको दिन साग भाजी नाहीं खात रहे, रोज चिकन, रोज चिकन खात रहे, तबे तो ऐसन निक के होइ गए एकदम मोट। हाँ, पहिले देखे रहे ते बहुत पातर के रहे। हे मम्मी, तोरे गलवा में किलनी चपका भैया। किलनी नाहीं हवई, उ जेकरे रुपये पैसा ज्यादा होत है ना, इल्ल रहत है। अच्छा। हमरे पैसा वाली होइ गए ना, ई मारा इल्ला निकला था कुल। तब दे 1500। अरे, हमरे बेगिया में बा, गड्डिया ले ले, लेकिन तू चिकनवा त खियौतू, हमरे भूख लाग बा। हम बनाई के देता ही तुरंत तोका। ए भगवान, और हमार बेगिया ले तब रच के लिपस्टिक लगाई ले। लिपस्टिक बोलो तो हम खाबू लॉलीपॉप? नाहीं, अब नाहीं खाई, तोहई खा। अरे, चिकन के ऐसे गोड़वा पकड़ के नोच। अरे, जा बहरिया, तोहई खा। मस्त। मस्त आए, तोहई खा। ना आँखी देखे है कभो। जब ओका उचार उचार खाबू ना, इतना मजा आए, पेट भर जाए। नाहीं, नाहीं, तोहई खा, हम नाहीं खाई। अच्छा, ओठललिया लगबू तो हम मंगाई। के, हम? हम ओठललिया नाहीं लगाई, तोहई लगावा, बुढ़ाई तब का लगावत हो? कुछ नाहीं लगाई। जाई हम लगाई ले, देखा हमार छूट गए हुए ना। हाँ, तोहार छूट गए बा। अरे तब। अब्बे के आई है, पानी सानी पिए कुल बिगड़ गए बाबा पूरा। जाई अच्छे से लिपस्टिक उपिस्टिक लगाई ली, मेकअप हाँ, जा लगाई ले। नहीं तो बुढ़ाई दाई लिपस्टिक लगावत हईन, लाज नाहीं लागत कौनो कोने।